ए मन फैला, मन फैला, हियाँ आओ तू, हियाँ आओ, बहुत महान रहे तू, हम्मे अपने नैहरे पठावे खाती, हियाँ आओ। का बगदिया, काहे पहरत हो बिना मतलब के तू? मने अपने दमादे का क्या भीख दिया था, हाँ? भीख दिया था क्या? सार एक पौआ धान हमें दी सब पहुँचता है। गरियाई सार पचासन गारी, भिखारी सार भिखमंगा चौरकट। को बताओ जी, बहुत ज्यादा आज हम बर्दाश्त किया ना, बहुत ज्यादा संकोच मरा ने घरा फूंक जाए सार का, मर जाते वही मैया। बताओ, गजोधर पांड़े को भीख दिया गया है ससुराल के अंदर, हाँ? ये कहाँ का तरीका है? तुही लागल, तुही होली मिलावे खातिर परेशान रहे, ना करे सारे के मोहारे हम मुते न जाए सारे के भिखमंगा के। बियाहवे महिया सार जब आपन औकात देखाए दे रहा, साइकिल, घड़ी, बाजा, अंगूठी कहे रहा, आज तलक अंगूठी नाहिन दे पाए सारू, तबे हम समझ गया था, जान पायू। अब आज के बाद जब तू कह दिहु जिंदगी में ससुरारी जाए का, तो जान लो चाहे जय दफा तू हमें मारे हो, तो हम मात मात अधमरा कह के तो छोड़िया गजोधर पांड़े का बताए देइत है। ए संकटा प्रसाद के जमात औकात में रहो, हमरे दादा तुहैं जर समेत खरीदे का औकात राखत है। जब तुहैं हम 100 दफा समझायन कि नवा कुर्ता छांटा धोवा एकदम प्रेस करावा धरा है, उहै नौका कुर्ता पैजामा पहिर के तू जा, तब जब तू 100 साल पुरान फटहा कपड़ा पहिर के भिखमंगा ऐसे उनके मोहरब जाबो, तब तुहैं भिखमंगा ना समझिए भाई, आय? औकात भर बोले, औकात से फाजिल न बोले ना, अब्बे खोपड़ी सनक गए तब बरस बरस के जिने तोहार हम सारी सेखी निकाल ले बहिरे। हथियार यस मुँह बनाए के हुआँ गयो तू, ओकरे बाद तो तुहैं का समझते हो घर भर? मने सकलियो हमार बदल गए रही तो कानून समझावे चली तू है हम्मे? हाँ, बताओ हम्मे, हम नवा कुर्ता पैजामा 2000 के पहिर के जाई, कौनो कीचड़ कचरा फेंक दिए रस्ता महिया, वह ससुर लोग 21 रुपया से फाजिल आज तक विदाई ना दिन, वरना खातिर 2000 रुपया कुर्ता बर्बाद कर जाई हम। तब बस मन फैला बाप तक न चढ़ियो, बाप तक न चढ़ियो, इतना बताए जैसे कटल लिखा था हमरे हाथे एक ठो। मने 21 रुपया थोर धन हुआ था। हाँ, बताओ हम्मे, जब 100 दफा तुहैं समझाएन कि हमरे घरे जावा करो तो रस्ता से मर मीठा, फल फ्रूट कुछ लइ लीन करो, न ढेर हुए तो दू चार पैकेट बिस्कुटवा लइ लीन करो, तब तू जो नाऊ हस जाए हुआँ पहुँच जाबो तो तुहैं का हाथी घोड़ा दइ दिया है हमें? हाँ? घूमत रहे रड़ुआ निर्बसिया, 34 साल का उम्र होइ गए रही, हम मिल गए तो घर बसी गए तोहार। नहीं घूमते गली गली छुछुआते हो, कच कहा कुकुर यस। चले है हमें गियर मलिए, हमरे घर वालन का यक्का लफ्ज जो तू बोल दिहो अब, तो मूड़े पे यक्का बार राखब न पाड़े का बताई देत पाए। ठीक है, औकात भर रहे हो, बस। हो देखो, रुपया खर्च करी हम ससुरारी जाए खातिर, रुपया न जाए चाहे जीव चला जाए, का जान लियो, दोनों कान खोल के सुन लियो। साल भर मेहनत करता हूँ खेत में, तब उखड़ी बेचता हूँ, तब रुपया खाता में आता है। ऐसे नाचे गायक नाई आवत कि जाई हुआँ 5 किलो सियौ, अब 2 किलो कलाकंद लइके तोहरे घरे ना लइके जात, चाहे जौन कुछ होइ जाए। ठीक है, तू हमरे निगाह के सामने से दूर होइ जाओ, ना आज बक्सब नाई, खून सवार है हमरे आँखी पर आज। अरे थम्हा पाड़े, थम्हा भइया, खून सवार है माथे पर तो का आपस में कट के मर जाबो हद भनई के? का होइगा, काहे इतना पितकुआ लागे तोहरे हो? हाँ? का भाई बोलो भी कुछ। अरे का बता दी पेलई काका, आज का बेइज्जती हम पूरी जिंदगी नाई भुलाब। या जवन है कोचे रही बिना हम ऐसे। सब जबरदस्ती चला जाओ हमरे नैहरे, हमरे दादा से मिल आओ, माई से मिल आओ, मने काव काव कहानी गढ़िन तुमसे हम काव बताई। हमहू सोचन चलो होली के दिन बाद जाई भेटाई नहीं आई। 18 किलोमीटर साइकिल भांज के करे सारे के महारे गन दलिद्दर के सारे के। अब पहुँचते हम एक पौआ धान दिस लाए के भीखी मैया। मने कौनो बात होते पेलई काका, धान देखा तो हमको क्रोध आ गया, क्रोध आया तो हम कुछ बोला, वपहार कम से कम 25 गारी हमें सारू गरियाइस, मने हम काव कह दियाई, यतना फाजिल बेइज्जती तो हम आज तक बर्दाश्त कर पाए न, केहन उम्मीद बीत गया हमार। ना भाई हमरे बस में नहीं, हम घरा फूंक दियाई तब लौटी तुहैं से का बताई दियाई था। ई तो बहुत गलत होइगा तोहरे साथे पांड़े। मैं बताओ, भीख दिए वाला दमादे क्यों भीख दिया था वह धान? हमरे तो कुछ कहता ही नाई बनत है। आखिर का कारण रहा होई, हमरे तो समझे में नाई आवत है, इतना बेइज्जती काहे किहिन वह घर भर मिल के। अरे पूरी बतिया सुनबो तब समझ में आई। यह जवन है पता नाई कै साल पुरान एक ठो कथरी में भरा जस कुर्ता निकाल के पहिर लीन। या ना हम कहत कहत थक गयन कि नवा कुर्ता प्रेस करावा धरा है, छांटा धोआ बढ़िया, वो का पहिर लियो, वह पहिर के जाओ। तब ये कथरी में भरा कुर्ता निकाल के पहिर लिहिन, वो महान 72 मोड़ा कम से कम 15 छेद रहा। तब इन्हें भिखारी न समझे में घरा भर। का राजा रट्ठी समझे या नाहीं? बताओ उनके कौन गलती हम दे गई? पांड़े, आदत मा तोरे सुधार न होई। मैं ससुररिया चला गयो, तू है कुर्तवा पहिर के, हम देखे न हो कुर्तवा। हम सोचन भाई जैसे रंग वंग खेले निकरे होई, हम का जानी कि तू ससुरारी जात बाटे उहै पहिर के। यमहन वनकै गलती नाई है, ना, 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 ना। यमहन सरासर तोहरे गलती, जब तू भिखारी बन के जाबो तो भैया भिखिए देई सब। इज्जत पावे के तो कपड़ा लत्ता तेका ढंग से पहिर के तुहें जाए के चाही। अब यतना न मने होली रहा तो का यह मेर कपड़ा पहिर के तुहें पहुँचे, वो ससुरारी? ना, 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 तोहार रिसियाब गलत है पांड़े, बिल्कुल सरासर गलत है। यमहन केहू गलती वलती नाई है, तुहें अपने गलती पर पछतावा होए के चाही। पेलई काका, अनाप शनाप बात न कियो, मने सकलिया तो नाई बदल गई रही हमार, सकल तो वैसी ही थी, गजोधर पांड़े ही थे। आवाज नहीं बदली, साइकिल नहीं बदली, बोली बानी में कौनो परिवर्तन नहीं था, वरना ससुर लोग का सकलिया तो हमार देखे रहा। अरे नास बनई का, ई बताओ हम्मै, तू सकलिया देखे के ना फुर्सत रहा होई, होली रहा, त्योहार रहा, सब वहीं मस्त रहे होई, ना देख पाए, ना ध्यान दिहिन होई, तब यस है, अब संतोख मारो, गलती तोहरो है यमहन, वनही के कुल कियल गलती नाई दिए भरे है, ठीक है? जाओ प्रेम से नहाओ, खाओ, बैठो, काहे बयम मत जोते हो, जौन किहो तौन पायो। नाहीं, नाहीं, पेलई काका, एक तरफा न बतुआओ। एक तरफा वाली बतकही हमें बिल्कुल पसंद नाहीं आवत। अब, मतलब, जैसे शकल सूरत, इनके हाव भाव तो है रहा, भले केतनो फटा पुराना कपड़ा पहिरे रहे, बेइज्जती तो भय है यमहन, और ओकर कुछ न कुछ होए चाही निपटारा। ई बात हमरे समझ में ना आया। बताओ, भिखियो जो दिहिन रहा तो कुछ गेहूं चाउर दे दे होते, एक आध 2 किलो धान दिहिन लाए के, ई कस वाली बात होइ गई। ए चिरौंजी बाबा, झगड़ा न लड़ायो, ठीक है? झगड़ा न लड़ायो, नहीं तो बहुत तेज रिस लाग बा, उठा के बाहर मार दिया कुछ मुंगरी उंगरी, अब मनई हो जाबो। चला जाओ, हमें दुनिया के मामला हमें पास चले कुछ नहीं, छाँटे खातिर तुहैं सबका नाई बोलवाए ना, ठीक है? ई पंचायत केकरे लिए, ई बताओ, तू बियाह में जौन कूलर, फ्रिज, बेड, सब सामान दियो, खाली अपने बिटिया खातिर दियो है कि हमहू ओकर इस्तेमाल कर सकित है? हाँ? दिन के दिन वही कूलर के सामाने पड़ी रही, पूरे बिस्तरा पर चौड़ियाए के फैली रही, हम भुइमा सोइत है। फ्रिज का एक बूंद ठंडा पानी आज तक मोटर हमरे नाई गए, तो सब काव किया है? हाँ? हमें एकर जवाब चाही, आजू चाही, लगारे चाही। अरे तो यमहन नई बात थोड़ो है कौनो, सब सर सामान सब बिटिया खरती दिया जात है। तोहे अबहीं तक पता ही नाहीं है कुछ बारी गान कमनी वार होत है। उ जतना सामान दई गए है दहेज में, फ्रिज, कूलर, टीवी, बिस्तरा, बर्तन भाड़ा, जेवर जेवरात, कपड़ा लत्ता, उ कुल बिटिया के दई जात है भैया। उ जब तुहें इस्तेमाल करे देई तब करबो। कौनो जबरई ओमहन नाई चल पाई तोहार। यही से संतोख मार के प्रेम से रहो। तुहें खाली ओकरे साथे रहै खातिर बियाह गौन कई गए है, बाकी सब सामान सब वही के होए। तिरनिया तोहार नाई होए का, अपने मनम तू गांठ बांध के धई लियो आज होए। मने गजब के जबरई है, हाँ? तो तू दहेज का दियो है? का दहेज दियो है तू, हाँ? हम्मै कहो तमाम दहेजवै मांग लिहिन, हमार घरै जुअत लिहिन, हमार खेतवै कुल ठकाए लिहिन, हमार कुल बिकाए गए। हमरे नौवा जब तू कुल अपने बिटियवा दियो है, तब हमार नाव काहे लगायो, हाँ? हम्मै तू बेवकूफ बनायो घर भर मिलके। बताओ, हम गर्मी महिया यही चुरा जाइत है, और वह बैठ के कूलर के सामने ठंड हवा खाए, कुल कुल मौज हुआ लिए नाव हमार हुआ है। मजा मारे बाले मियाँ धक्का सहे डफाली, हम ना बर्दाश्त करब, बिल्कुल करबे न करब, कौनो सूरत में, कौनो वेद में लिखे नाहीं कि हम बर्दाश्त कर जाई। अरे तो भैया बर्दाश्त नाहीं करबो तब मारा जाबो। अब तू जानो, हमरे गाँव में रीति रिवाज है, एक ठो गोड़ पूजा जात है, मूड़ नाई पूजा जात, मुड़वा मुड़वा सब मारत है चटपट चटपट, यतना मारत है कि बरवा झर जात है भैया। यही से तुहें समझाइत है। अबहीं तो जैसे तू बलायो, तो तोहरे मन में जतना डाउट संदेह है, वका क्लियर करे खातिर हमरे लोग आयन हैं। अब वका तू क्लियर कइ लियो, एकदम पानी जे साफ कइ लियो, यह हमार मनसा है। सर सामान सब लड़किनी के हुए, जब उ कही तब ओका इस्तेमाल किहो, ना कही तब ना किहो। अरे नाही राम खिलाड़ी भैया, समनवा उमनवा तो कुल इनके दुइनो जने के होए के चाही ना। जैसे दुइनो जने परानी हुए, पति पत्नी हुए, तब इनके दुइनो जने का जब सामूहिक रूप से उ समनवा हमरे विचार में होए के चाही। कम से कम यन्है तो ओका इस्तेमाल करहिन दिए के चाही। ई तो जैसे गलत होइ जाई ना, पति पत्नी हुए तब पति पत्नी के मेर वही मेर होए के चाही, जौनी मेर हुअत आए है आज तलुक। ये पहिला नाई हुए इनके बियाह, तीन लड़कन के हमरे पहिलेन बियाह होइ गए। यह मेर के झपसा झाल नाही झारे के पड़ा कौनो महिया। ई खाली यनही के ससुर का तमाम समस्या खड़ी होइ गए है। ना चिरौंजी लाल भैया, तू बात का समझो, बात का गहराई समझो। यह बियाहे के पहिले बहुत अंग्रेजी बोले, तीन दफा तो लड़किनी देखिन, इंटरव्यू कर लिहिन, मने ये कलेक्टर रहे कहूँ के, कलेक्टर रहे, बहुत नीक सुख देखहूँ नाई बाटे कि देह दशा बहुत सुंदर हुए, बहुत पढ़ा लिखा हुए, बहुत बड़े रईस मनई हुए, कुछ न इनके रहा। ओकरे बाद ये तीन तीन दफा कसरत करवाइन। त भाई, उहउ हमार लड़किनी हुए, पढ़ी लिखी है, समझदार है, ओकरे मन मा कौनो किनाह पैदा होइ गए, यही नाते ई कुल हुअत बाय। यानी यमहन लड़किनी का धियाला भर गलती नाई है, एकदम कौनो गलती हइये नाई है, का तू जान नीक कर। और कह दिया वसे न बझी है, एकदम दूर रही है। ओकरे इच्छा के खिलाफ ये सांस न ले हैं, नाई बहुत खतरनाक जूडो कराटे सीखे बाय। या कह फाइट में इनके कही तो है चार चार रोज होश ना आई। यही से हमरे लोग आयन है कि समझाइ देई, ई कुल नौबत ना आवे। हे भैया घारी लाल, तब तक कुल मिला के मामला गाढ़ देख परत है, तू सावधानी से रहे शुरू कर दियो। जानो, सर सामान अबहीं तक नाई इस्तेमाल करत हो तो का मने मरि गयो तू? ना इस्तेमाल करब जब तक उ ना कहे तब तक। जब दुनो जने मा आपन सहमति बन जाई, साझेदारी होइ जाई, तबै इस्तेमाल किहो, ठंड पानी पियो और कूलर के सामने सोयो। अबहीं तक जस बीता तैसे बिताओ। हमरे कहे के मतलब अब बतावत बाटे, जूडो कराटे सीखे है, कहूँ अड़बंगे एक आध फैट पड़ गए तब तोहार जिंदगी ही महरूम होइ जाई भैया। यका बात का तू अपने मन मा बैठाए लियो, बच के रहे के शुरू कर दियो, ना जुग जमाना बहुत खराब है। सरकार जतना है, सरकारो खाली मेहररुआ के सुनत है। तोहार कहूँ सुनवाई न होई, उ जवन मारी तवन मरबे करी, पुलिस अलगट्टे मारी तुहें पटक के। यही से शांत रहो, यही में भलाई है। हाँ, ई बात तो पता के बतायो है तू बाबा। यन्हा यका बहुत नीक के समझाए दिहो कि हमार गांव सन्नाम है यह मामला में हियाँ। जे ढियर और बेजिस है, तेकर बड़ी दुर्गत भय है। सब बलाय गौवा भर बहुत मारिन है। दमादे तो खास कर बहुत मारिन है सब। अब यस है यही नाते तोहें समझाए जाइत बाय, तोहरे आगे के मनई होई हम। हमें बड़ा अनुभव है यह सब चीज के। तो समझ जाओ अगर सन्हे में, तब ज्यादा ठीक है। नाई भाई, जस तोहार मन कहे तस करो। हियाँ का मरत हो तू, मरे कौनो फायदा नाई। तुहें सार सावधान समझायन कि सोझे गाड़ी बुक बाय, बढ़िया स्विफ्ट डिजायर एसी वाली गाड़ी, और मन जाए बैठ के बियाह कर लियो। तब तू घोड़ी, घोड़ी, घोड़ी चिल्लात है, घोड़ी चढ़ के जाब। अब जाते ना ससुर घोड़ी चढ़ के, समझावत समझावत मुँह खियाइ गए कि ससुर हो, घोड़ी, गदही, हाथी, इनका कौनो भरोसा नाई, कब बिदिक जाए। तब तोहरे बौरही गरी रही, तुहें सार गलत किहन हम विदेश भेज के। तो बौरान रहो, अब मेहररुओ गए, घोड़ियो गए, बियाहो गए, तमाम धनो हमार फूंक उठाए ही नहीं है। अब जा वह घोड़ी पकड़ ले, वह बैठ के चाटो ससुर नहीं कहे, बहुचट सारे, पता नाई कौने घड़ी सौत पैदा होइ गई सा हमरे कुल मा, मारिस एकदम सत्यानाश कर दिस तैं सारे हमार, एकदम कुछ बचबे न किहिस। चुप रहा बप्पा, चुप रहा ना, यही पेड़ में फांसी लगाए के मर जाब हम। अब यही लगा रे, कुछ कुछ ही कह डारा बेका बताए देत है। तू मुंह बंद कर लियो, हमरे तकलीफ के कौनो ओर नाई है, कौनो ओर छोर है ये नाई, कितना दुख हमें है, का बताए देत है। अब यका खरती हम पुलिस में केस करब, मुकदमा लड़ब, कोर्ट जाब, जहाँ तक जाए पाइब तहाँ तक जाब, ऐसा न छोड़ब हम, का बताए देत है। इशारा कीन कर रहा, उन्हीं झंझटी के दमाद के हुए। वह झंझटी के पूत ससुर वही घोड़ी के पीछे से उंगली कीन, तब वो घोड़ी भाग गया है। एका बताए देत है, वो नहीं बख्शब नहीं, वो नहीं पाताल से हेर के हम निकारब और हम करब कतल अब। हाँ सार, और तू करे लायक काव हो? 7.5 लाख रुपया बियाह हम चौपट होइ गए, मेहररुओ न मिली ससुर। अब जाओ मुकदमा बाजी में हमार लाखों रुपया तू फूंको उड़ाओ। ई कुल कुछ नहीं, तैं सारे आपन डोरा डंडी बांध, झोरा झंडी ले निकल ले, जहाँ बैठ, जहाँ रहत ही तैं। निकल ले, मुँह न देखाई था आपन, तो हमें 2-4 साल न देखाई, जका बताई देत है। का होइ गे गिरधारी, घुटुरू काहे एतना परेशान बाटे? यनका तो सुनेन बियाह रहा, कन्हिया बारात रात लइके तोरे सब गए रहो, एतना बढ़िया गाजा बाजा के साथ में। आज का होइ गे, काहे एतना तकलीफ में है? मेहररुआ कुछ मने खतरनाक है, खैतड़ी है, का बात है भैया? अरे का बताई दी काका, ई सार कलजुगहा पता नाहीं कौने घड़ी सार पैदा होइ गए हमरे घर मा। गाड़ी बुक कराए रहन हम, बीसन गाड़ी रही बरात जाए खातिर, तब यह ससुर कहिन हम गाड़ी में बैठ के जाबे न करब, हम घोड़ी चढ़ के जाब बियाह करे। घोड़ी चढ़ के ससुर गए रहे बियाह करे, उ रहा का झंझटी के लड़कवा, उ सार घोड़िया का कोंच दिस पिछवा से, घोड़िया न सार का लइके भाग ठाड़ भा। पता न रतिया भर सब हेरिन, सार ये मिलबे न किहिन, और पीछे से लड़के नहीं लइके भाग गए। उ सिकहर में रहा कुल लंबे, अब ये सार ओका जान नाई पाइन, वह नाई चढ़ाए रहा। अब ये कुल दिन से गए, धनव से गए, मेहररुओ से गए, सार समझावत समझावत हम परेशान होइ गए, घोड़ी घोड़ा चक्कर में ना पड़ब, लेकिन यह सार यक्कहु बात हमार नाई मानी। लोप होइ गए। बड़े दुख के बात है, बताओ यह, जब घुटुरु के बेचारू केतना दिन बाद बियाहवो तय भय, कुल बताओ, कुल एकदम मुँहा के आय के छोड़ लइ गए। ई तो बहुत ज्यादा गलत होइ गए। उ झंझटी के लड़कवा है सार उपद्रवी, वकर पहिलेन से कुछ माजरा रहा होई, और उ सब गढ़ा मथा रहा पहिलेन से, ना गिरधारी। अब यह सहे घुटुरु यका कुल के कौनो फायदा नाई है भैया, जौन हुए रहा तौन होइ गए। अब चलो घरे बैठो प्रेम से, अब अगले साल फिर कोशिश कीन जाई। अब लेकिन यह है कि घोड़ी घोड़ा वाला हिसाब किताब तो छोड़ दो अब। ना ना चिरौंजी, ई तो तू गलत कहत हौ। इतना आसानी से जाए दिए भरे खइये नाई है। यह मेर होय बताओ, मड़वे से मेहरारू लइके भाग गयू। ई तो मतलब पराकाष्ठा होइ गई, ई जाहिलियत होइ सोझ सोझ। ये बताओ, उम्मीद में रहे कि आज मेहरारू मिल जाई, बियाह होइ जाई, और ऐन वक्त पर इनके बताओ लात मार के निकल गए। ई बर्दाश्त के बाहर है। चल के झंझटी के बुलाओ, एकर फैसला होई, एकर खट्टी पंचायत होई, थाना पुलिस तक होई, जवन हमसे हो सपरी तवन कुल करब। यह में नाई होत भैया। नहीं ना काका, तू कै का लेबो? जैसे लड़किनिया का उ अपने मन से अकेले थोड़ा कुछ लइके गए होई, उ पहले से ओकर कुछ मामला चलत रहा होई, उ तय तमाम रहा होई कि यही मेर कीन जाई। तब एन्हे उ बरगलौता रहा, हम देखे बियाहवा के पहले में 15 रोज तक ये नहीं सथवा लइके घूमा है उ। वही का कुछ चली चाल रही, ये जान नाई पाइन कुछ। हाँ काका, सही में हम नाई जान पाएन, राम अब राम नाई जान पाएन हम। इतनी सुंदर लड़किनी रही, बताओ, निकल गया हाथ से हमरे। उहै कुल हम्मे समझाइस, उहै कुल हम्मे जतन बताइस, हम घोड़ी बुक कराएन, बताओ, बीसन हजार मइया। तो अब रागिनी न गाओ ससुर नहीं कर, जवन कह किहौ, जवन हुए रहा तवन होइ गए। अब चल के बैठो, मुहारे अपना नानी नाव लइके रो, हियाँ हमार बदनामी बेइज्जती न कराओ, रही हम हियाँ बैठ के। जानो, चलो मुहारे पे यहाँ चुप है। ना ना गिरधारी, यस है, जवान जहिल लड़का है और तकलीफ ओका बहुत ज्यादा है। ओका डांटो गांसो ना, नाहीं तब जनते हो आजकल जुग जमाना सब खराब है। यस है घुटुरु, तू चिंता न करो भैया, अब झंझटी के पूत का चाहे जहाँ वह लुकाए जाए, वन्है हेर के हम निकाल लियब, वन्है चाहे जवन करम करे के पड़े, हेर के जरूर निकारब हम। और निकाल के वनके ऊ दशा करब कि जवन वह कबो कल्पना न किहन होई। चलई काका, समझते भइये नाई, जब मेहररुआ लइके चला गयो, और मेहररुआ वका चाहत मानत महात है, तब वकर दुर्गत दुर्दशा के है कौनो फायदा नाई है। कानून वानून सब लड़किनी के साथे रहत है भाई, तो समझते भइया ना। घुटुरु यस है, अब खाली संतुअक है, एक चीज बचा है, वह तू करो। ई रोए गाए शोक मनाए कौनो फायदा नाई है। चलो घरे प्रेम से बैठो, 2-4 दिन 10 दिन तकलीफ रही, हम जानित है, लेकिन भाई उ तकलीफिया तो तुम्हें सहे पड़ी।